अरे हमार दीदी, हम तुहैं देखै का आएन, तहार मोटकी पतोहिया हमहू का वलार दिहिस दीदी। हे दीदी, सुनत बाटू हो दीदी? ये हमार दीदी है, हुआँ सिवाय, हुआँ सिवाय तोहरे बोली नाई निकरत है। भगवानो, भगवानो न जाने कहाँ बैठा सोवत बाटे। हाँ, ना कहे कि नीका कइ दी और ना कहे कि कौनो मेर का इनका स्वार्थ कइ दी। हाँ, नहीं तो, अरे मोरी मैया, ये मटकी मारिस दादा, मारिस हमार कपरवा फट डरिस दादा। औ ना जानी कहाँ, ना जानी कहाँ घुमंडा मारती बा। अरे दादा रे दादा, ना अपने ससुरिया ख्याल करे, ना हमार ख्याल करे। सुबेरवै से ना पता ही, या कुल्ला चाह दइ दिहिस, वह पी लिहन है, तब से ना पता ही। अरे मोरे भैया, मुड़वा फाटा जात बा। ये हमार मौसी, तू अकेला वाली कहाँ रहते बाटे मौसी? बड़की जिज्जी कहाँ गई? अरे हमार बहिनी, पता नाई है, पता नाई है, सुबेरवा से घुमंडा मारत ही दादा। नीका सुका मनई का बीमार कइ दिहिस, अब घुमंडा मारत है मटकी। अरे मौसी, अब काव कहा जाए, बताओ न हाल। कल्हिया तू आयो बूढ़ा का देखै, अब बड़का जिज्जी मोटका जिज्जी जब आती, और मारी तू ही कहिया घाई हल कइ दी, तू ही कावल ले जाए के परा। अरे नाही, नाही, उ हम्मे नाही मारत रही, तन्हन का मारत रही, तन्हन का, बाकी उ तो गलती से हमरे लागी गा है। अरे नाही मौसी, ऐसा ना सोचा, वो मोटका जिज्जी हुआ, उनके अंदर कौनो चाल रहा होई, चाल, वैसे वे नाही मारी ना। हमरन का काहे मरिया, मने हमरे सबन का काल लिहा है। हाँ, का कहत है? चाल? अरे हमरे सथवा चाल चल के का करिहैं? वो चाल चले तो अपने बूढ़ा के सथवा चले। अब हमसे का पइहैं? हम तो अपने दीदी के देखे आए रहन, तो हम कुछ गठरी बांध के तो लान नहीं है कि हमें मार के उहे गठरिया ले लेहैं। अच्छा ये मौसी बताओ, कुछ खाए पियो कि नहीं? अब जे हुआ तो बाटी बूढ़ा, वो कुछ खाई पी कि नहीं? अरे बहिनी, सुबेरवा एक कुल्ला चाह पिया बाटी, हमहू हमार दीदी औ, तब से एक दाना एक पानी कौनो चीज मुँह मा नाई गए। अहि रे हमार मैया, मने 12 बजे का जूनी बाटइ, आ मौसी हो भी एक दाना नाई कियो। धन्य हो मटकनो, धन्य हो। तुहू गजब का बाटू दादा। हे दखिनाही, तै मौसी के लगा रहा, हम बूढ़ा से पूछी हाल चाल त, बूढ़ा हुआत बाटी बेचारो अकेले। हाँ, जा, जा, ललका जिज्जी, बूढ़ा से हाल चाल पूछा, हम मौसी के लगा बैठी त बाय। अरे, अरे, अरे राम, अरे राम। अरे रे मोरी मैया, अरे हे दखिनाही, बूढ़ा बोली, बूढ़ा बोली, अरे राम, अरे राम बोली। आ जा, जिज्जी, अब बोली थोड़ा है, कहाँ रहती ही बेचारा, का करें, तड़फड़ाती ही। अरे बहिनी, कहाँ बोलिया निकरत बा? हमरे दीदिया के बोलिया नाई निकरत बा। सबसे मुश्किलिया बतिया तो इहे बा, हमार दीदिया कुछ मुँहा से कहि दिया तो हमहू कुछ कह पाइत। ए मौसी, जाना भाई, कहू एकर मतलब काव है कि बूढ़ा कुछ कहे तब तू कुछ कह पाओ? एकर हम समझन नाई मौसी। अरे या बहिनी, दखिनाही, हम बताइत है तोसे ना, हाँ, मोटकी से ना बताए, मोटकी से ना बताए। यह देखा, यह देखा ललिका दखिनहा भतार काटव के आई है, आई है देखावटी सेवा संगे रहा करे। ये बताओ दखिनहा ललका भतार काटव कि बूढ़ा हमार, मौसी हमार, त तहरन का कौन फर्ज बनत बा सेवा करे के, हाँ? हमें पता रहा, हमें पता रहा कि ये दोनों बहुत चालाक हैं। दाँव देख के इन्हन आई हैं, हमरे बूढ़ा से, हमरे मौसी से राज उगलवाए ले हैं कि हमरे बूढ़ा कहाँ धरे हैं माल मटेरियल। ललका दखिनहा भतार काटा, तहरे दुनो जनी डार डारियो त हम पात पात हन। हाँ, हमरा नाव है मटका जीजी। जवन नकली सेवा करे चली है वो राज उगलवावे के मारा, त उगलवाओ, उगलवाओ राज, कल्ले कल्ले पूछो कुल पोल। हमहू सुनित बा, हमहू सुनित है, एका ना जाने कि तुही सब जानती ही हो कि बूढ़ा धना धरे बाटी त उगलवाइ ली बूढ़ा से त कुलिहा हम ही लइ लेब। ऐसन हम हुए न दियब। अरे दखिनाही, एक राज का बात है कि हमरे दिदिया जे बाटी ना, हमरे दिदिया बहुत धन धरे बाटी, और हम जानित है सारा माजरा, सारा धरब उठाइब, अब केतना उनके धन है, केतना बैंक में बैलेंस बाटे, पुश्तैनी जेवर बहुत है दखिनाही, एका जानिउ है, बाकी हमही जानित बा, अब कि तो दिदिया हमरे जानती बा। अरे हमार मौसी, केतना धन, केतना धन बूढ़ा धरे ही पुश्तैनी जेवर ओवर? अरे दखिनहा, वह तो हम कहित बाय कि हमरे दिदिया जब बोल पउती, एक दाईं खाली वह बोल दिए कि हाँ, हमार बहिनी हो, ई जेवरवा उठा के का दइ दिहो, नहीं अपने उठाए लइ जाओ, तवन हम करित। तो दिदिया हमरे ना बोलिहैं जौलिक, जौलिक हमार हक्की बक्की ना चली। बहुत बढ़िया किहू मौसी, जौन हम्मे ई राज बताई दिहू कि बूढ़ा बोलाए, त हम कौनो उपाय करी कि बूढ़ा बोलाए और बूढ़ा से पूछ लियो, तब मौसी है अपने कब्जा में कइ लिहू धना कुल ना मौसी, कुल अपने कब्जा में कइ लिहू। हाँ, हाँ, दखिनाही, काहे नहीं, काहे नहीं, हमरे दिदिया खाली एक दाईं बोल भर दिए, त देखा, देखा, हम तहरे दोनों जन का आधा आधा दइ दियब, आधा धन तुहें दइ दियब, आधा धन ललका का दइ दियब। तहरे दुइ जनी सेवा संगिरहा करत हो हमार। अब देखो, देखो, यह कल्हिया मटका मारी और मारि के उन्हें कौनो टेंशन नहीं रहे। और तहरे दोनों जनी लाए है हरदी प्याज बान्ही है और गोड़ हाथ सारी मेजिउ है। त तहरे दोनों जनी बहुत महात हो हम्मे, त हम तहरे दोनों जनी का दइ दियब। आही रे मोरी मैया, ई मौसी झौसी कुल जानत ही दादा, कुल धना धरमवा जानत ही, बाकी आज तक, आज तक हम्मे ये कुछ बताई नाई। आई कहियो दाईं, सेवा पाती हमही किहन, आई ओ गई, आई ओ गई, बाकी ये एक टुअक न कुछ कही हमसे। ये बहिनी, हमार मुड़ा उड़ा सारत हुए, हमें बहुत नीक लागत है, हमें बहुत आराम मिलत है। अरे हमार दखिनहा तू। हे बूढ़ा, बोला, बोला अम्मा, कुछ बोला ही, हिला डोला, बोलते हो काहे नाही? हे अम्मा, कब से तहार मुड़वा दबाइत है, कुछ तो बोला, बोला, कुछ खाए पिए वाला ले आई अम्मा, कुछ ले आई, चाय वाय पी लियो, नहीं दाली वाली जूस वूस बनाए लाई पी लियो, कुछ तो बोला, कुछ तो बोला अम्मा। यह देखो भतरा काटो, एतरा महानी, केतरा महानी बूढ़ा का, जानी परत है, ये नहीं का सगिल को बूढ़ा हुए। ए हमार बहिनी है ललकौ, हमरा दिदिया, हमरा दिदिया जानी परत है ना बोलिहैं, ना बोलिहैं बहिनी, सारा राज का बतिया उनके साथ वहीं चला जाई। बाकी त कुछ ना कुछ त हम जनते हन, कुछ ना कुछ त तनहन का बताई देब। हे दखिनाही, हमरे मुँह का लगा अपन कनवा लाओ, कनवा लाओ, ला तोरे कनवा में बताई। नहीं जानती हो, दीवार हुअत है ना, वह दीवारियों के कान हुअत बा, कहूँ दीवाल सुन लिए। हाँ, आओ। हे ललका जीजी, हे ललका जीजी, तू आओ, तू आओ, मौसी कुछ बतावत ही, हाली आओ जीजी। अहि रे मोरी मैया, अहि रे मोरी मैया रे मोरी महतरिया, ई मौसियावा झौसियावा हमरे, ई का करती है दादा? ललकी दखिनहिया कनवा बतावत बा, अब हम कैसे बतिया सुनी? अब तो हम सुनी ना पाइब रे मोरी मैया। ए ललकी दखिनही, वही बाटे, वही नरदवा करे, अरे नरदवा करे, नरदवा करे, ओकर काला मुना बाटे, वही नरदवा बक्सा उक्सा में धरा बाटे, वही ले आओ। हाँ मौसी, हाँ, और कहाँ बा, और कहाँ बा, बताओ मौसी। अरे अब और हम नाई जानित बाय, और जौन जानत हइहैं तौन दीदिया हमरे जानत हइहैं, तौन बादे मा पूछब बताइब। अब जाओ तोहरे लोग जाओ लेके आओ। चला ललका जीजी, चला, जानी ना, आज चले खजाना लावे जीजी, हाँ, मटका है ये नहीं, मटका के जाने कहाँ गई, हाली से खजाना ले लिया, और एक दो तीन हो जा ललका जीजी, हाँ। हाँ दखिनाही, चल, होइ जावा जाई। मौसी बताई, वही से ले आवा जाई, माला माल होइ जावा जाई। हमरे दोनों मिला के तो मजा ही मजा है। आहा! देखा तू ललका जीजी, केतरह जेवर बुढ़िया धरे रही, बाकी मौसी अतने जानत रही, अबहीं और बुढ़िया धरे बाय और। अरे दखिनाही, मौसी थोरे जानत रही, तवन अतरह कुल निकरा, और ढेरका तो अबहीं परा है। ललका जीजी हो, कौनो मेर मौसी का उठाओ, वही बतइहैं कि तोहरे हिस्सा मा कौन चीज जाई और कौन चीज हमरे हिस्सा मा जाई, जीजी। अरे दखिनाही, रहे दे, रहे दे, ऐसा बटोर के रख लिया जाए, काल मौसी बतइहैं कि कौन चीज के लिए। अहि रे मोरी मैया, एतरा कुल्ले धन, एतरा कुल्ले चीज, जौने चीजी करती हम जिंदगी भर से बुढ़िया का सेवा किहन, सेवा किहन, हम एक छदहा पैसा न पाएन, इन्हन भतार काटिन कुल लइ ली हैं, ऐसन हम होए न दियब।